काटा नहीं, का जानी का लइके आवत हैं, गई गौना भरे में हेरी हमका। का लाई है बड़की जिज्जी? त जो लाई हो लावा दे दिया। इनका देखो मटका ना, हम हेरत आइता तई दूर से हरदम कोपिन रहत गोहराइता है। अब बोलतू काहे ना, काहे खड़ी है? ये बड़की जिज्जी, चल तो देखतू गौना में स्वेटर बिकाए बा, ठीक खरीद दे तू हमरी ताई। कहाँ बा ललकी साल स्वेटर बिकाए? पैसा वैसा धरे, साल स्वेटर लेबू। अरे बड़की जिज्जी, ठंडी में तई टहल करे चलती, तू ही चला खरीद दिया। जा अपन खरीदा, हमरे पैसा वैसा नहीं ना, हाँ, नहीं तो। तोहरे कहाँ रहे पैसा मटका ना हमरी ताई? अपनी ताई खरीदे को तो खरीद लेते, तोहरे पैसा निकल ही आवत। फिर ना खरीदबू का बड़की जिज्जी मैता स्वेटरवा? नहीं, हमरे पैसा वैसा ना, तोरे लगे हो, चला खरीद लिया। इनके सब जन तार स्वेटर है, साल खरीदा करी है, नहीं तो। अरे बड़की जिज्जी, का तू खरीदेबू, कौनो पानी में चला जे का? तोरे ता खरीद दी, चली सिल पाथर धोए तू ही यहाँ किया ले। तोरे ता खरीद दी, चली लखनऊ ता खरीद दी, ऐसे चके ता ना लेब, है, नहीं तो। तो सबके लगे रुपया हो, अपन खरीदा, पहिना खरीद खरीद। अरे मोरी मैया, मोटकी के देखा का कहती, इनके भरोसा रहा तो मर जा बिना स्वेटरे साले का ठंडी में। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, चल तू देखो तो कलुआ का स्वेटर खरीदी ता बर्थडे नक चाहता है। तू देख तू पैसा वैसा दे दे, तू खरीद ले स्वेटर एक ठी। नहीं बर्थडे में का पहने मेरा कलुआ? अब हे बड़की जिज्जी, काहे हैरान हो गया, काहे इतना सोचत है? जा खरीदा कलुआ का स्वेटरवा। मत करो नहीं के बहुत रुपया बचाए बैठी रही हूँ। का रे दखिनाही, हमसे एक आखर पूछी से स्वेटरवा गैस खरीद लाई अपने बेटा उनक ताई। जा जिसे खरीद के लाई बाटे उसे दिया पैसा, हमरे पैसा धरा बात हम सब स्वेटर खरीद सकता है रोज रोज। अपने अपने मन का है, थोड़े मन तो काम चला नहीं सकतू। का का लोग कपड़ा नान दुनिया स्वेटर धरे बाटू भाई नवे नवा, एक्को दाय पहिने नाही ना। मुला नाही तो सही मजबूरी समझबे ना करबू कौनो हमरे ऊपर के तरी मजबूरी है। जेका पूर करे के बा घर से बहरे ले, उहो जहाँ घर का खर्चा कैसे चलत है। ओका सब जनी का करे के बा, बतावे के बा, भाव आज हमरे हियई ना, हमरे होई ना, ना। मोटका ना नाई के पैसा ना नहीं हमारा इतना, पर इतना हो तो निकल ही आवत इनके भाग से। मुला ये हमारा इतना के पैसा ना निक से। हे बड़की जिज्जी, एकर मतलब लेबू ना आए? हे दखिनाही, मोटकी भाई सबके तरह कुछ ना ले। मोटकी के लगे रुपया बा, लेकिन मोटकी बहुत झूठ बोलते, सोचे खरीद दिया तो खर्चा हो जाए सब रुपया बा। अच्छा ना खरीदब तो भले रहे। सही कहा त्या ललका जिज्जी, इनके मुँहे लागे कोनो फायदा ना, खरीदे है ना, ठाए डोल जाओ जा तबे सही बा। तो का खड़ी हो लखत या दोनों जनी, तोरे लगे पैसा हो जा मन का ले ले, हमरे लगे भाई पैसा ना है ना। अहे बड़की जिज्जी रहा दिया ना लेवा का हमरे रुपया धरी बा, हमरे लगे ना, हम तो कहन जाए देखी बड़की जिज्जी खरीद दिया खरीदत हुए, ठंडी मारे जाड़ के ठिठुर जाता है। मुला तोरे तो दरिया के लागे ना खरीद दिया मन एक ताई, अपने तो जाड़ा लागत खरीद लिया तू जा तू झट्टा से, चाहे खरीदा चाहे ना खरीदा रहा दिया। देखन के भतार काटनी कैसे कहती हैं हमका। अब इनका का कही, कैसे समझाई कि हमरे लगे पैसा नाही ना। नहीं बहिनी, खरीद दी नहीं, मनई गाँव दिया समय कहाँ से। यह कहे मनई बहिनी, सास ससुर हइये ना, सरहा कुरक मालकिन यहाँ देवरंजन कैसे पहिनावत ओढ़ावत ना, ना मार डारती हैं ठंडिया में। बिना साले स्वेटर, स्वेटर साल ना ले सकती हैं। मुला या काना जानिया गाँव देश का मनई हमरे ऊपर के तनी भीड़ या है। चला दू जनी मुँह फुला फुला ना खड़ी हुआ, खरीद दी स्वेटर सलवा दू जनी के ताई। ए बड़की जिज्जी, अब रहा जा खरीदे के, पहिन ओढ़ लेना, अब का करबू खरीद के मैता सलवा? अब हम खरीदे न जाब जाए, तू जाबे करबू लावे। जा तू कर रौना रोग बा हरदम तो। इतना खरीदबू ना, का दूना रौना रोग करबू। रहा दिया फिर, चाहे लिया चाहे ना लिया, मैं तो गदहा के ताई खरीद दिया बस। मुँह फुला फुला जा कौने कोने बैठा दू जनी। हे बड़की जिज्जी, रहा दिया, हमरे बेटौना के तान लिया तो कुछ नहीं, तार रुपया सब खर्चा हो जाए। हरदम रुपया रुपया रोवा करत, रुपया नहीं ना। जाता है मैं ललका जिज्जी चली जावा, अपन जौन मन का तौन करा। हे ललका जिज्जी, चलो चली, ये धर लिया अपन रुपया पैसा, हमें ना चाहिए इनका रुपया पैसा। चल दखिनाही चली। देखता भैया बहिनी हरा, हमरे देवरानी के दशा कि जब बोल दे मुँह फुला फुला भाग भाग गई। जौन चाहे तौन तुरंत मिल जाए इनका सबका। ये तरह हमरे मूड़े बोझ वाला दबावा का हम ही जानता ही का ये दू जनी जनी है।